तार दियो एक मूठा, भगवान तुहार भला करे। लम्बरदार, जय राम। जय राम, जय राम। का हो जान, कहाँ टारता है? अरे लम्बरदार, हमार घर बहि गा है। घर बहि गा? हाँ, पानी बहुत बरस गा लम्बरदार। हाँ तो? और कच्चा घर रहा, गढ़ई किनारे घर रहा है। और सब पानी बरसात ना। और जौन प्रधान कॉलोनिया देहे रहे हैं। अरे प्रधान कॉलोनी हमका नहीं देहे रहे लम्बरदार। और जिताए दिया नहीं का? बड़े बड़े लोगन के देहे लम्बरदार, हमें गरीबन हमका जो वोटवा देहे होते तो हम तुम्हें कॉलोनिया ना बनवा दीत। अरे लम्बरदार, अब से गलती होइ गई अब। का अब ख्याल गलती होइ गई? हमहू ख्याल करबे अब। का ख्याल करबा, इतना हट्टा कट्टा कमा कमा खा, सब जैसे हम जियाओ ताने तो ना जियाओ। अरे लम्बरदार, गढ़ई किनारे घर रहा है। तो? पानी इतना बरसा कि गढ़ई भर गए। और वही कच्चा घर रहा है लम्बरदार, वही कोने में दुइ ठो एक गगरी के हंडिया धरे रहिन है। तो? एक ठो हम चूरा भुजवाए धरे रहिन, एक ठो चबैना। हाँ। हम कहा चले महीना दुइ महीना। और गढ़ई भर तो बोला है। हाँ। कि ओके मोहड़ा वोहड़ा बांधे रहे। गगरिया के। गगरी के। हाँ, जो बांधी रहते। हाँ। पानी ना वहाँ हलत। हलत ना पानी। और पानी हला। हाँ। चूरा अलग होइ गवा, मोहड़ा कहीं निकर के, चबैना अलग होइ गवा। लम्बरदार, अब कुछ खाए के बचा नहीं तो हम कहा लाओ गाँव दिया समापन सब से मांग के लम्बरदार है। दीहे एक मूठा। हाँ, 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 लम्बरदारिन, ख्याल करियो। हाँ, ख्याल करब। हमार सब घर बहि गवा। हाँ, हाँ। हाँ, तो हम कहा जाई लल्लू पुरा। हमरे घर में तो मेहररुए नहीं ना। अरे लम्बरदार, तो यार, कहाँ डेहरी पकन ढेरी जाए हम? अरे पुरखिन, थोड़े खाना दे दिया होए तो वहाँ बचा कुछ। ये भुखाना आए, दुनिया में भरम किया है, अब इनका खाइन का नहीं कहूँ मैं। अरे लम्बरदार, पहले बोहनी आए, आपके दुआरे आवा है लम्बरदार। कहाँ घर आए तोहार? हमार घर वहाँ डेरवा पे आए, डेरवा। ओ, डेरवा पे आए इनके घर। हाँ लम्बरदार, घूमत घूमत हम आए गए इधर है। हम कहा चले कुछ मांग लिया कि मूठा मिल जाए, खाए। अच्छा, दूसर मुकाम तब तक देखा, हथवा खाली नहीं ना। अरे लम्बरदार, अब खाली ना या जौन मनई कहा थी बेड़िया, तो फुरे फुर के बेड़िया से बेकार होइ गए। अरे लम्बरदार, यही ठो मड़वा दे देता खाए। या मड़वा दे दी, मड़वा जान तो 20 रुपया किलो के अलावा आन। अरे लम्बरदार, एक ठो दे दिया, जीव जात है हमारा। एक ठो में तो हाथ जान चला जाए। लम्बरदार, बहुत भूख लाग गया, एक ठो दे दिया। नीक, ले आ, ले जा। अरे लम्बरदार, भगवान तुम्हें बस सुखी रखे। हाँ। चलता महाराज, देख ली जाए। हाँ, दूसर महाराज देख लिया। तब तक देख लिया महाराज। यहाँ पुरखिन हमारे आ जाइए तो फिर भाई। हाँ लम्बरदार, ठीक है। हाँ। जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम। ए लम्बरदार, हम खाइन बिना मरे तो हमें कुछ खाइन पिए के नहीं ना, मेहरारू कहाँ से आए, कहाँ से खवावे? ये बात तो सही कहा है। हाँ लम्बरदार। अब खवावे ताईं कुछ होए के चाहिए। हाँ। अब जहाँ जाई थे, जहाँ कहा थे घर द्वार है ये नहीं, क्या बियाह करवाई थी तोरे साथे हम। हाँ, सही कहा था, सही। नाश करवावे अपने बिटिया के। अपनी बिटिया के नाश करवावे तोरे साथे, का करे? अब भाई ना होता है लम्बा था, जने गुटखा खवाए दिए सो है। हाँ। कहा कि भैया किन चला आई नीचे जान तू, तू पैंट पहिरे हा और बढ़िया फर्स्ट क्लास लुंगी पहिरे हा, तू बेड़िया बना। अरे लम्बरदार, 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 पैंटवा आगो फाटा, पिछो फाटा है। ए, पिछो यही से फाटा? लपेट आने का। अच्छा, आगो फाट, पिछो फाट। हाँ, ये सब दिखा दे लम्बरदार, तो इन्हें कहीं लिया, लुंगी लपेट लिया किंचा। अच्छा। और चलता हम देख ली दूसरे क्या तब तक। दूसरे मुकाम। अच्छा, पुरखिन आ जी, किंचा बता दो। आ जाइए तो तुमका गोहरा लूंगा। ला लम्बरदार, ए लम्बरदार को एक मुठा दियो। हाँ। अरे, धर रे, धर। हाँ, हाँ, हाँ। धर। अब मजा आ गया हो भाई। अरे लम्बरदार, बहुत कटा है का लम्बरदार ये? अरे इनका जियाए यहाँ ना। अरे लम्बरदार, अरे धर। धर, धर, धर।